का बे? हाँ। तो हमका मारे कैसे? तो तोहन तो कहा कैसे मारा जात, बताओ। तो हमका मारे कैसे, पहले बता। तो हमका मारे कैसे? तो पूछा तब बताए है, नहीं पूछता ना तो बताए के। तो मारे कैसे हमका? तो मारे कैसे हमका? तोहन पूछा तब बताए, ना बताए। अरे भैया, हमरे घरा में चोर घुसुरिया आया है का? अरे भैया, सामान तोड़े आया है, चोरी करे आया है? अरे, लुटा है कि चोरी कर? अरे भैया, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, लुटता है, मारता बहुत है भैया। अरे भैया। ओ कमलेश। हाँ। अपने सब गर्लफ्रेंड का नाम जाना था? हाँ यार, सबका नाम याद है यार। याद ही है? सबका नाम याद है। जाना था? अरे, जूही जानी थे, बहुत अच्छी तरह से याद है। तुम तीसरे क्लास में रहे ना, तब तुम्हारा गर्लफ्रेंड यार। और सलोनी का? सलोनी के तो पाँचवें क्लास के ही हो। और मुन्नी? मुन्नी तो आठवें क्लास के। मुन्नी जे हाल दे पूछा भाई, तो बहुत, बहुत ज्यादा जो ना क्लोज रहे दोनों में। हाँ। हाँ का? हाँ, बात मुन्नी की तो बात न्यारी रही थी। सब याद आया हमका। अच्छा कहो, परसों हम 7930 रुपया दे रहे, तो ओका नहीं याद आ, गर्लफ्रेंड का नाम सबका याद आ। अरे यार, ओका तो हम भुलाइ गए हैं यार। तो ओका बंदरे के पाँच गुना मुँह बना के और कर्जा लेके खाए के भुलाइ गया, गर्लफ्रेंड का नाम याद है? हमारा 5000 रुपया उधार ले रहे हैं, अबे हमारो नहीं दे। बाहर कब ले रहे हैं हम? जब अपने गर्लफ्रेंडों से मिले जात रहा तब। ऐसा ले ले कर्जा भुला जाती। भुला जाती। तो दोनों जने मिलकर का फंसाया का? फिर इन्हें पूछ के गर्लफ्रेंड का नाम ना याद है। कब? गर्लफ्रेंड का नाम ना याद है, अब पैसवा ना सुधा। अरे यार, ऐसे दिन कहा यार, देहे रहे हो तो का यार। कब दे रहा है? हमरो लोग के खाए लेने याद नहीं ना। दई देब यार, दई देब, दई देब, दई देब। कब देबे? दई देब यार, लाओ कोनो दिन तो दई देब यार, भैया यार, बिगड़ा जिन यार, दई देब यार। यही बिना हमका आजमाया, पूछा कि गर्लफ्रेंड ना, ना यार, हम जान के बहुत होशियार है तू, इतना होशियार है जिसके चाहिए ना भाई, बहुत होशियार है तू। दई देब यार, दई देब यार, चला चली दई देब यार, चलता है ना हुआ? चला। हाँ, दई देब यार। दे दे पैसा। हाँ, दई देब, दई देब। हाँ। जिनका तोहरो दई देब। लेकिन तोहार हम दई दे रहे हैं यार। कब दे रहे हैं? अरे यार, इसे दिन कहा यार, तोहार दई दे रहे हैं यार। ले पैसा चला गया है मिले, ओकरे बाद देबे नहीं भा, भुलाई गया। तुझे बताया नहीं? नहीं। अरे बताओ दिन क्या है यार, नहीं बहुत मारा जाए। पैसा ना दे तो बताए दे। हाँ, इनके अम्मी को बताई दे। आज ही बताए नहीं, बहुत मारा जाए यार। तेरे अम्मी तेरे पापा दोनों जने बताओ दे, नहीं। पैसा के तो अच्छा, पापा पैसा दे, लेकिन बताए दिन क्या उसे बताए दे। हाँ, हाँ। बताए जी। अगर न देबे, बता दे। हम दई देब, बता जी लेंगे उसे। कब देबे? दई देब, बता दिन ले आओ, तो दई देब। एक आध दिन नहीं। का? हमका टाइम दे। टाइम दी? हाँ। टाइम में ना ले यार। कौने दिन देबा? अच्छा, कौने दिन देबे? हाँ। अब कौने दिन बताई, अब दई दे, 32 तारीख दे दे। 32 तारीख तोलबा नहीं करत। नहीं आवत? नहीं, 31 तारीख आवत बा। दे दे, फिर वही दे दे, वही तारीख दे दे। हाँ, ठीक है, कल नहीं परसों है, 32 तारीख। हाँ, तो वही तारीख दे दे। हाँ, तो पैसा चाहिए हमको। हाँ, हाँ, दे दे। हाँ, ठीक है। लेकिन बताए दिन क्या उसे? हाँ, हाँ। हाँ, बताए। हाँ, कब देबे? तोहरो दे देब यार, 30 फरवरी दे देब पैसा, पक्का दे देब, वादा, वादा दे देब, 30 फरवरी का पैसा पूरा ला दे, क्या चार्ज लागे। फरवरी तो देखो। यार, ऐसे दिन कहा यार, होत है यार, आवत, आवत है, बताओ भाई, आए तो। आए, बताओ भाई यार, दे दे, तो दे दे यार, सुनिए यार, दे दे यार, हमारा दोस्त है ना, हाँ। आया ना, हाँ। तो हमारा साथ ना देगा। देगा। तो फिर आप, जब तो का, आप भी कह दी तो कह दी, 29 फरवरी तो पैसा दे, चाहे जहाँ से ला दी। ठीक है। कह दी तो कह दी, पक्का। अबे का, अबे का 30 फरवरी के देबे? तो मिल जाए ना, एक दिन पहले दे देब ना। हाँ। एक दिन पहले का मिल जाए, एक दिन पहले दे देब। 28 के लाख दे जा। हाँ, ठीक है, चलाओ, चली। चला। चला फिर, लेकिन बता दी, बता देते हैं। ठीक है ना। हाँ, हाँ। बताओ ना। हाँ, ठीक है। चोर, चोर, चोर। अरे दादा, कहाँ का दादा? अरे, हमरे घर में एक चोर घुसुर गया है। एक ठे चोर घुस गया है? हाँ, हमरे घर में पहली बार चोर घुसुरा है। केतना तो चोर के तमन्ना रही तोरे किया। खुशी के मारा बताई कि ओका पिटवाई। पहले काका तू कंफर्म कर लिया, तोका करे का बा? ओका पिटवावे के है कि तोका खुशी के मारे नाचे के है? अगर ओका पिटवावे के हो तो तोहरे दरवाजे से ओका पीटी। का करी हम, हमरे समझ में नहीं ना आवत। ओका चला पीटा। चली पीटी? हाँ, चला पीटा। चला, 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 चला। चला भैया, चला, चला। अरे, अरे, तू कहाँ जाता? चला ना। चार जने कौन लिया है यही? चला तू। अच्छा, ठीक है, जल्दी आवा। हाँ, चला। जल्दी आवा। चला। बहुत मारत हैं, लूट लेत हैं। अरे भैया हो। ले गइलू रानी बोतल में भर के, का कइलू तू हमके दीवाना कइके। चोर, चोर, चोर। ई बुढ़वा खूंटा किसी गाछ चौला तो का चोर नजर आवत ही? हाँ? अरे बुढ़वा खूंटा कि तू हमका चोर कहा, कह गया तो हम बतावत। अरे पुताऊ, तोहका हम नाहीं न कहत पुताऊ। अरे मोरे लाल हो, तोहका नाहीं चोर बनवत ही। ते काहे के बरे हमका चोर चोर कहता? अरे पुताऊ, हमरे घरे में चोर घुसुरा बा। का करी, खुशी के मारा नाची कि मारी ओका हम? अरे बुढ़वा की दुम, जो तोरे घरे में चोर घुसा है तो ओका नाचे के चाही, पकड़ के ओका मारे के चाही? अरे मोरे पुताऊ, हम तो कहे दो चार आदमी लाई ली तो ओका मारी। बुढ़ऊ, तोरे घरे में के के है? अरे मोरे पुताऊ हो, हम ही कमलेश हैं, बाप पूत रमेश हैं। कहा बुढ़ऊ, हम अहिर कमलेश हैं, बाप पूत रमेश हैं। दादा, चार जने हैं। हम तो अकेले ही, कंगारू कहत बा चार जने हैं। अरे काका, जा जल्दी, नहीं तोरे घर में जौन चोरवा घुसा है, भाग जाए निकर के। जा जल्दी, ओका पकड़ के मारा, जा, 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 जल्दी जा। अरे पुताऊ, चला देखा, चोरवा पकड़ा, चला। चला, चला, देखी कौन चोर आया, चला, चला। कैसे गिर पड़े? कैसे गिर पड़े हो? अरे चोर मारे खुशी में गिर गए। चोर मारे खुशी में? हाँ। कहो ही बतावा, चोरवा का मारा कैसे जाता है? तोका नहीं पता कैसे मारा जाता? नहीं। तोका चोर मारे नहीं पता? नहीं, कैसे मारा जाता है? कैसे मारबे ओका? गिराए के। कैसे? तोका नहीं पता? नहीं। निहुरा बताई। निहुरा बताऊँ क्या? हाँ। कैसे मारा जाता है? हाँ, हाँ, निहुरा। ये? हाँ, ये निहुरा। सही में? हाँ, हाँ, निहुरा। बताया। ऐसे मारा जाता है? हाँ, ऐसे मारा जाता है। उठा, उठा। तो हमको तो मारत रहा, खा जाते थे। बतावत रहे चोर को कैसे मारा जाता है। अरे तू ये क्या कर दिया हमार? तू तो पूछत रहा। कैसे मारा जाता पूछा, तुम्हें बताए ही कैसे मारा जाता। चोर के मार के बताओ कि हमका मार के बताओ क्या है? तो पहले तो ही तो कहा कि कैसे मारा जाता, नहीं पता, बताए हुए। का बे? हाँ। तो हमका मारे कैसे? तो तुहिन तो कहा कैसे मारा जात, बताओ। तो हमका मारे कैसे, पहले बताओ। तो हमका मारे कैसे? तो पूछा तो भाई बताए है, नहीं पूछता ना तो बताई के। तो मारे कैसे हमका? तो मारे कैसे हमका? तुहिन पूछा तो भाई बताए है, ना बताई। तो मारे हमका कैसे? तो मारे, तो मारे। झगड़ा ए लौंडे, काहे लड़त है तो ना? ए, काहे लड़त है? काहे लड़त है? काहे लड़त है? ये हमका लात मारे। तो काहे लड़त है? काहे लड़त है भाई? कैसे चोर को मारे हैं, तुम्हें बताओ। तो चोर को मारे के जैसे पूछे थे, तो हमका लात मारी है। अरे तो हुआ चोर यार, काका के घर में चोर भरा है, उनका मारबे। अरे हाँ यार, चला, काका के घर चोर मारे। अरे चला यार, अरे भैया। चलो, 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 चलो। अच्छा, देखाओ, कहाँ बा, कहाँ बा, देख, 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 जल्दी देखा, कहाँ बा, कहाँ बा, जल्दी, जल्दी, जल्दी। अरे बेटवा, हमरे घर में ही बा। कहाँ बा, कहाँ बा? हाँ, ये घर में बा। यही नहीं, यही नहीं। ये बतावा फिर तू। तू केवड़ो खोल के कर रहा का? अरे भैया, भुलाइ गए बेटवा। तो चोर का रहा, तो सब चोरी के तो फरार होई गए। अरे भुलाइ गए, ओकर चोरवा देख मारे लाग हमका, दो लातन लातन मारिस के एकदम सब करिए के दोना कह दे है। ठीक है, देखा तो तोरे घरे में तो चोर पाई तब है ना मारी दूंगा। ठीक है भैया। चला हेरा जा, ठीक है, चला, चला, चला हेरा, चला हेरा। काका कौनी में आए हो? अरे भैया, एक घरा में रहा नहीं। अरे यार, बहुत सामान वामान गिरा बा यार, और देखा जाता है। भैया, लदे हुए ही बतावा, अगर तोहरे घर में चोर ढीला रहा तो केवाड़ा बंद, अब तो चोर के फरार हो गया। अरे भैया, तो हमका मारे लागे। हाँ। और माइस कर हिलने और हिलने एकदम बेकार हो गए जान ले। अच्छा, तू सुना बात, हमार बात। अब वही अगर दोबारा चोर आवे, या कहो आवे तो रेंज चोर, पहले केवाड़ा बंद के ना तू भाग्या। अरे मारे लाग, तब का करी, केवाड़ा बंद करी कि भागी अपन जीव गई। फिर अंदर नहीं बंद कर, तू बाहर निकल, तो बंद कर, अंदर तो बताओ कहाँ है वो? अरे भैया, अरे यार, देखा था सब सामान वामान छितरान है। छितराए दे भाई। अरे सब तोड़ डाई सामान सब लेके भाग। लेके गवा। चल भाई, हो गया का बंद कर, भाग होता तो हो रहा। बंद करिए, भागिए क्यों नहीं? ये आफत बाहर से बंद कर। बाहर से बंद करेगा। हाँ, बाहर से। सुना, हम बता देते हैं। अब अगर दोबारा चोर आवे ना, हाँ। तो पहले किवाड़ा के बाहर निकले। हाँ। बंद कर। किवाड़ा बंद किया। हाँ। ऐसा भागे ठीक है। भागा, भागा। हाँ। हाँ। अब जाता ही अब लखत रही बैठ के, अब आवे तो गोहराया, ठीक है, ठीक है, ठीक है। तो हमका सबको बुलाया। ठीक है, बताओ, ठीक है। ओकरे पहले बुला देते, फालतू चोरी के भाग में सब चीज मोड़ दे आई। अरे, अब का करी? सामान लेके चला गया। जा रही, ठीक है, ठीक है। हाँ, जाता ही। ठीक है, तब परेशान कर दे आपका सबका। ठीक है। हाँ, ठीक बा। दोबारा बंद कर ले आप। हाँ, हाँ, बंद कर ले दोबारा। ठीक है। अरे भैया, अब हम केवाड़ा बंद करके तबे जाब हम सारे घर। अब केवाड़ा बंद करके तबे जाब, सब सारे लूट लेंगे हमारे। जा भैया। ए भैया, अरे, कहाँ जाए अरे, यार? अरे, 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 का बका, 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 बका। ये जौन वर्मा फनी मूवमेंट नहीं चैनल चलता है। हाँ। और वह सब्सक्राइब नहीं करता है, अच्छा। तो रोवा कहाँ? नहीं, रोवा जी, ठीक है। सबसे कहा था चैनल तो सब्सक्राइब कर दिया, ठीक है? करिए। अब, हाँ, अब, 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 अब। भैया हो, जल्दी से जल्दी सब कोई चैनल सब्सक्राइब कर ले जा और खूब शेयर करा और खूब वीडियो देखा। और वीडियो पसंद आवे ना तो लाइक जरूर कर दे। लाइक जरूर लाइक, करना, लाइक, सब्सक्राइब। ऐसे करा। अरे, ऐसे करे क्या? हाँ, ऐसे। अच्छा भैया, ऐसे करा जाए, ठीक है? ऐसे, ऐसे करा जाए। और खूब वीडियो शेयर किया। अच्छा दोस्तों, फिर मिलते हैं अगले वीडियो में। वीडियो पसंद आए, शेयर जरूर करना। Bye bye. भैया जाते। बाय बाय। जाते भैया। रोया भी ना, अब हो गया सब्सक्राइब।